देखी कै बजत हैं। 10 बज गएन। हमका कह रहेन 10 बजे हमरे घरे आइ गया। अपन बिस्तर उस्तर लगा के पता न कहाँ चला गया बाटेन। कुछ देर और आशा रख लेते, आइ गई ठीक बा, ना हम चला जाए अपने घरे। इनकरे खियाँ बैठे रहा फालतू, बिस्तर लगा के चला जाइए पता न कहाँ। उ हमारे दुश्मनों घर मुर्गी लटकाए के बैठे बा हो। उ केकर चदरा ओढ़ाव बा? हमका लागत के मारू नाई गे। हमका ऐसे लागत बा, जवन काल हमरे अरहरी खेतवा में हगत रहा, कइये सुटकुनी मार रहे, वही तो ना मरी गे, भले मरी गे, हमार फुर्सत होई गे अब। जो आज कसर कसर ना धेरन हमारे घरा। जाए रोई गाय दी ना, तब सारे दुश्मनों हमारे कहे, आए रहन रोयन गायन ना आए, सब बेइज्जती हमारे करिए गाँव में। जाए रे रोए दी, अरे मुरे बीराना कही के। अरे मोरे दुश्मन, कैसे तू मरी गया? अरे मोरे दुश्मन, तोका काल अपने अरहरिये में हगत के देखे रहे। अरे मोरे दुश्मन, हमका लागत बा तोरे गणिये में हगत के समय कइये सुटकनी मार दे रहे, ओसी नाई मरी गया। अरे मोरे दुश्मन, अब के हमरे सथवा दुश्मनिये निभाए। अरे मोरे दुश्मन, भले मरी गया दुश्मन। अरे मोरे एकदम पगलई है का? कौन दुश्मन दुश्मन कह के रोवे जुटे है? अरे मोरे दुश्मन, अरे यार, हमार दुश्मन मरी गया बाबा, ना रोब गाँव वाले का कहिए सारा, अरे दो ना के दुश्मन मरी गया उनका। अरे मोरे दुश्मन। ए, ता दुश्मन ना मरे, नहीं बैठे बिनु बिछावा बा, देखत ना आई है। बैठे बिनु बिछावा बा? और का त? हम तो सोचे हमार दुश्मन साला मरी गया। मरा ना गया है। तो कहाँ मरन, जिंदा हन का? और को जिंदा बाटेन। हमका बुला रहे 10 बजे, हम उनका रिश्तेदार है। अच्छा, रिश्तेदार है? और को बुला रहे हैं, चला आए, अपने पता न कहाँ बाटेन, बिछा उछा गए रहन। हम तो सोचे दुश्मन मरी गया, मजा आई गया, लेकिन साला जिंदा बा। एक से एक पागल दुश्मन इनकरे गाँव में बाटेन। चल तई, नमस्ते। नमस्ते। दुश्मन। हमरे अरहरी मारेन हगे, अब की बार मार रहे बचिन गेन, अगर अगली बार आई हगे मारब, अब की निपुरी नहीं ससुर।